आज हम बहुत खुश हन। आज हमरे खुशी के कौनो ठिकाना नाई है। आज हमरे पतोहे के डिलीवरी है और हमार लड़का लेके गए हैं अस्पताल। सुबेरे सुबेरे चाय पानी नाई पीनी, वैसे चला गया है। आज लड़कई हुई। भगवान से है मनाइत है कि भगवान हमरे पतोहे के लड़का दे दियो। और दुई पतुआ ही इनसे ज्यादा, तो मैं कुल बिटियन के नंबर लगाए, उनके बिटिये बिटिये हुअत ही। भगवान से कहित है कि हमरे मोटकी पतोहिया के रे लड़का होइ जाए। अब गाँव भरे के मनई ताना बोली मारत हैं कि तोहरे पतोहे के लड़का नाई हुअत हैं, बिटिये बिटिये हुअत हैं। तब अब से देखा करो चाहे, अब की सबके मुँहमा खपरी लाग जाई, करिखा पोत जाई। अब की हमरे पतोहे के लड़कई हुई। अब्बे देखा करो, फोन आवत है, अब फोन आए कि लड़का पैदा भय है। या भगवान, या माता रानी, हमरे पतोहे लड़का होइ जाए, हमरे मुँह मा तनी चन्ना लाग जाए, नती के मुँह देख ली। दादा मरे से पहले नतिया के मुँह देख ली। कुल बिटिया बिटिया ही मारे के बिटिया लाइन लाग ही। भगवान अब से हमरे पतोहे लड़का दई दिहो। भगवान से अब से बहुत मानित हन, यही दिन रात मांगित हन। अब हमरे पतोहे लड़का होइ जात तो बहुत नीक रहत। या माता रानी हमार सुन लिहो। हेलो, हाँ भैया, का हाल चाल है? ठीक है भैया। अरे अम्मा, सब ठीक है, ठीक है। तोहरे पतोहे के लड़का पैदा भवा है, बहुत खुशी वाली बात है। जवन तू भगवान से दिनौ रात मांगत रहिउ, आज तहार मांगन पूरा होइ गवा। अरे फुरे भैया, फुरे, अरे लड़का पैदा भय भैया, अरे भगवान हमार सुन लिहिन। भगवान से दिनौ रात हम यही मांगत रहेन कि हमरे पतोहे लड़का होइ जाए। गाँव भरे मुँहमा खपरी पोत उठाए। गाँव भरे के मनई यह कहत रही कि तोहरे घरे लड़का ना जन्म लेई, तोहरे घरे बिटिया खाली जन्म लेई। भगवान हमार सुन लिहिन, भगवान के लाख लाख शुक्र है। अरे हे दखिनहा, अरे आज बूढ़ा बड़ी खुश नजर आवत ही, बैठी ही, देखो कैसे हंसत ही। आज देखो का हो, इनके पतोहे के लागत है कि लड़का भवा है, बड़ी खुश लागत है। ला पूछा जाए काहे इतना खुशी। अरे हाँ बहिनी, खुश तो लागत ही, पूछो का हाल है, का बात है। अरे सुबह बड़की जिज्जी के यहाँ लेके गए हैं बड़के बाबू अस्पताल में, यहाँ डिलीवरी हुए वाला रहा। तब पता करो, देखो का भवा का नाय भवा। बूढ़ा तो बड़े खुशी में ही, ई भवा ना हुई पहलवे इतना खुशी ही, और होइ जाए लड़का तब तो इनके एक गोड़वा आसमानवा में रही, एक गोड़वा धरती में रही। अरे का करा जाए बहिनी, हमरे सबके तो बिटिये बिटिये कुल मारे कुल ही, आ हमरे सबके बूढ़ा जियब दुश्वार किहे ही। जब कहूँ बड़की जिज्जी के लड़का होइ जाई, तो हमरे सबका घर से निकासी होइ जाई बहिनी। अरे अच्छा चलो ठीक है, कम से कम हमरे सबके लड़के ना है, बड़की जिज्जिन के लड़का होइ जाए तो कम से कम वंश चल जाए, भला कोही के तो रहे। अरे हमरे सबके तो बिटिये बिटिये ही, भगवान के आगे केकर दोहाई लागत है। पूछा बूढ़ा से नहीं कि मने बड़की जिज्जी का भवा का नाय भवा। अरे अम्मा, का हाल है? काहे इतना खुशी, बड़े खुशी नजर आवत ही, हंसत ही, बैठी ही, का बात है? बड़की जिज्जी के कुछ भवा, कुछ फोन उन आवा रहा? अरे छोटकी मझली, आज हमरे खुशी के कौनो ठिकाना नाई है। हमरे बड़की पतोह के लड़का पैदा भई, लड़का, जौन हम भगवान से मांगत रहेन दिनों रात, पूजा पाठ करत रहेन, हम यह मांगत रहेन कि हमरे पतोह के लड़का हो जाए, लड़का भवा लड़का। तोहरे सबके घता नाय कि खाली बिटियन के लाइन डोरी लगाए रहे, तोहरे सबके तो बिटियन के लाइन लाग है, लाइन। हमरे पतोह के लड़का भवा, सबके मुँह में खपरी पोत उठा गाँव भरे में। अब जाइत हन गाँव भरे में घर घर बताए कि हमरे पतोह के लड़का पैदा भवा। अरे अम्मा, यवहन तो हमरे सबका खुशी है। भगवान हमरे सबका नाय देहें लड़का तो नाय भे, भला बड़की जिज्जी के तो लड़का होइ गए। भगवान बहुत नीक है, लाख लाख शुक्र है, भगवान देहिन ही जियाए दे, अमर कइ दे, हमें सबका कौनो परसन ताप नाई है। अम्मा, पैलगी करित हैं, हमरे लड़का पैदा भवा, बहुत खुशी वाली बात है। आइ गयो हमार बच्चा, आइ गयो, आइ गयो। अरे हमार पुतवा, हमार मोटकी दुल्हनिया, भगवान तुम्हें लाख लाख उमर दिए, साख दी हैं। या भगवान हमरे मोटकी पतोह जिंदगी अमर कइ दिए दादा। लड़का पैदा भवा, बहुत खुशी वाली बात है। अरे दुइ जनी आई ही, इनका तो बिटिये बिटिये हुअत ही, हमरे पतोह लड़का पैदा भवा, हमें बहुत खुशी है। हम भगवान से दिनों रात यही मानत रहेन कि हमरे पतोह लड़का हुए अब से, अब भगवान सुन लिहिन। हे झिनकू बप्पा, अब ज्यादा झूठ ना बोलो अम्मा से। देखो अम्मा खुशी के मारे पगलान जात ही। अब इतना ज्यादा झूठ ना बोलो। हमरे बिटिया भई तो बिटिये बताई दियो। सबके देखो जौन कहीं वही मेर के हमरो रही और का हुई। जब लड़का नाई किस्मतिया में लिखा रहा तब झूठे काहे बोलत हो कि लड़का पैदा भई? सही बताई दियो कि हमरे बिटिये भई ही। चुप रहो मलकिन, आवाज ना निकालो ज्यादा। अम्मा का हमरे लड़का का ख्वाब रहा, सपना रहा, तो वह अपने अम्मा के यहाँ बहकाइत हन। अब ना बताए, वे कहूँ जान पइहैं, जब सज्ञान होई हमार बिटिया तब देखा जाई। अभी लड़का बताए, अभी ना कुछ कहा, अम्मा के हमरे खुशी, हमें खुशी देखा चाहित हन। तब भगवान जब हमें लड़का नाई दिहिन, बिटिया दिहिन, तो अब महतारी से अपने छिपाए लीत हन, और का। लाओ दुलहिन, लाओ हम अपने नतिया के तनिहर खिलाई ली, चुम चाट ली। नतिया खातिर हम बहुत परेशान रहेन, बहुत भगवान से मानेन दानेन, तब नतिया के पायन है। इनके सबके तो बिटिये बिटिये रही, अब भगवान तुहें लड़का दे दिहिन, बहुत खुशी वाली बात है। मरे से पहले कम से कम अपने नतिया मुँहा तो देख लिहन हम। हम तो यह सोची कि कहूँ मर जाब तो नतिया के मुँहा न देखे के पइबे, लेकिन लाओ नतिया के अपने देखेन दादा, लाओ हम अपने नतिया के तेल बुकवा लगाई और संवराई सिंगराई, बढ़िया सुंदर सनी हमार नाती है। और गाँव भर में लड्डू बाँटी, सबके बताई घर घर कि हमरे नाती पैदा भवा है। गाँव भर में मेहरारू कहें तोहरे नाती होइहैं, तोहरे बेटिये बेटिये होइहैं, नाती ना होइहैं। देखो भगवान गाँव भरे मुँह मा खपरी लगाए के हमरे घरे नाती जन्म दे दिहिन। झिनकू बप्पा, अब कैसे अपने न बिटिया के यहाँ बूढ़ा के देई? अब तो बूढ़ा जान जइहें कि बिटिया हुए, और तू छिपाया हो कि लड़का हुए, बताओ कैसे देई? जानती हौ, नहीं तो अम्मन जान जइहें कि बिटिया हुए, हम सब मामिला सुलझाई देबे। लाओ दुलहिन, नतिया के हमरे, लाओ मुँहा तनी नतिया के अपने देखी, चुम्मी चाटी। लाओ, काहे संकोच में परी हो, लाओ दे दियो, हम नतिया खातिर बहुत बेकाल रहेन। अम्मा, नतिया के यहाँ अभी न खिलावो। डॉक्टर साहब कहिन ही कि ऑपरेशन से, बड़ा ऑपरेशन से लड़का पैदा भवा है, तो कहिन ही कि अभी दूसरे के गोदी में ना दिहो, नहीं इन्फेक्शन फैल जाई। अभी महतारिन खाली लिहा रही लड़का, जब तनिक लड़का बड़ा हो जाई तब चाहे जेकरे दिहो कनियम, अभी अम्मा ना लिहो लड़का के यहाँ, बड़े ऑपरेशन से भवा है। और खड़ी ऐसे काहे खियो? ले चलो मोटकी दुल्हनिया के अपने घर मा कहूँ बैठावो उठाओ, और कमजोर होइ गई ऑपरेशन से पैदा भये बच्चा, तो ले चलो कहूँ घर मा बैठाओ, और लड़का बाद में खिलायो, अभी न कोई छुयो छायो। जाओ दादा, ई डॉक्टरवै दहिजरा के पुतवै नहीं के कुल कवन मिया रहा है। मने हमरे पाँच पाँच गेदहरा पैदा भये, यही हाथे में खिलायन कुदायन, ना कौनो इन्फेक्शन ना कुछ। अब ये कुल आजकल लड़किटा होत हैं तब डॉक्टरवै रुक दियत हैं। चलो ठीक है भैया, कौनो बात ना है, नाती हुए, अब बड़ा हो जाई तब खिलाए लेबे और का। चलो दुल्हन, चलो घर में बैठो और तोहरे सबे जाओ खाना पानी बनाओ ना, हमार पतोह खाए भुखान हुई, नाती पैदा भई है, बड़ा ऑपरेशन से पैदा भई, कमजोरी है, और हम कुल सर सामान ले आई, कुल हमार पतोह खाए। जाओ मालकिन, जाओ घर मा लेट बैठ जाओ, और हम जाई खेते, तनी खेतो टहारी आई, धान वान देखि आई कि फुटे उटे लाग कि अभी नाई फुटत है धान वान, सादा वादा, नहीं सादा वादा अगर होई गए होई तो मजूर उजूर लगा के ले जाई, कटाई पिटाई लाई। और तोहरे सब बैठे ना काहे खड़ी हो, जा कुछ खाना पानी बनाए के दियो हमरे पतोहे कहीं, हमार पतोह भुखान हुए, बड़ा ऑपरेशन से बच्चा पैदा भवा है, यहाँ खड़ी खड़ी मुँह निहारत है, नाई गई ने अलग से निकाहे के परी। जाओ बढ़िया से हमरे पतोहे के बनाए खवाए दियो, और हम जाई घर घर बताए सबके कि हमरे नाती पैदा भवा है। हे ललका बहिनी, हम्मे तो कुछ दाल मा काला लागत है। दखिनहा, तुहें दाल मा काला लागत है, हम्मे पूरा दलिया ही काला लागत है। अरे कोही के इसमें लड़के भया हैं, सबके ऑपरेशन से होत हैं, बहुत जन के लड़के बिटिये होत हैं, तो कोई डॉक्टर ही नाय कहत है कि घर के मनई ना लिए, इन्फेक्शन फैल जाई। तो इन्हें डॉक्टर रोकिस ही, हम्मे लागत है कुछ दाल मा काला है, बड़की जिज्जी छिपाए ही कुछ। हाँ ललका बहिनी, अरे हमरे भौजाई के परसलिया लड़का पैदा भवा रहा बड़ा ऑपरेशन से नी, तौन जैसे पैदा भवा तैसे हमरे सबे खूब खिलायन वलायन। निरहे के लड़का पैदा भवा तो खूब खिलावे के डॉक्टर नाई रोकइ कोही कहिया, और जे जाए ते खूब खिलावे, खूब चुम्मई चाटे। और इन्हें भला डॉक्टर रोकिन ही, ई सब चाल बीसी है, ई सब दोनों जने छिपावत हैं। हम्मे लागत है कि बड़की जिज्जी के बिटिया ही भई ही, लेकिन छिपावत हैं कि लड़का हुए, कि इज्जतिया हुए हमार। देखो, हमरे सबके तो बूढ़ा कब्बो इज्जतिये नाई किहिन, बिटिये बिटिये भई तो कब्बो इज्जतिये नाई किहिन ही, का करा जाए हमरे सबे। अरे अच्छा, चलो कई दिन चोर कहियो न कहियो तो पकड़िन जाए, ज्यादा दिन चोर थोड़े चोराए पावत है, कहियो न कहियो पकड़ जात है। जब वो घर ही में रही हैं तो कितना दिन अपन लड़का बिटिया छिपाए रही हैं, कहियो न कहियो तो हमरे सबे देखा जाए कि लड़का हुए कि बिटिया हुए। अरे कहाँ गई हे गोबरे के माई? अरे कहाँ गई? निकरो बहरवा। अरे खपरिया लगाई लियो, हमरे नाती पैदा भवा, नाती। मुँह म खपरी पोत लियो, खपरी करिखा पोत लियो, हमरे नाती पैदा भवा। सभे कहत रही कि तोहरे घरे नाती जलम न लिहइँ, बिटिये बिटिये जनम लिहइँ। देखो हमरे घरे नाती आवा है, नाती। देखो कहूँ तावा कराही में लाग होए तो करिखा पोत के तब निकरे बहरवा। का हुए बनवारी के माई, सुबेरे सुबेरे हल्ला मचाए हो, का हुए? अरे हल्ला मचाए नाई हन, सभे कहत रही कि तोहरे घरे नाती न जलम लिहइँ, हमरे घरे नाती जलम लिहिन, नाती। बेटवा पैदा भवा हमरे बेटउआ के रे, नाती हमरे आई गवा। खपरिया नाई पोतिउ, देखो कहूँ करिखवा लाग होए तो पोत लियो, हमरे नाती भवा नाती। हई रे हमार बाप, अरे दादा, ई बुढ़ंचू के नाती भवा, हाय रे बाप। तब्बे ते ई सुबेरे सुबेरे बुढ़िया आई हल्ला मचाए ही, दादा नाती पैदा भवा। अरे हमरे सब कही कि घरे नाती नाई होइहैं, बिटिये बिटिये कुल भइहैं, तो नाती होई गए बुढ़िया के दादा। ये तो फूले नहीं समात ही, अब तो हमें कौनो जवाबो दियत न बनी। अब जाई हम भाग जाई बहरवा से नहीं। अरे कहाँ भागी जाती गोबरे के माई, कहाँ भागी जाती? अरे लड्डू मिठाई लिहा जाओ, चलो हमरे घर लड्डू मिठाई बटत है, चलो ले आओ, नतिया मुँहा देख आओ। आ हमरे घर खपरी रखा है करिया करिया, हम करिखवा में पोत लिहा मुँहा, भागो ना। देखियो भैया बाबू, अरे नतिया के नमवा सुन के भाग लिहिन, दोहरिया के पुछबो ना किहिन, मने कहाँ अस्पताल में भवा कि कहाँ भवा, खपरी लगाए लिहिन, भाग लिहिन। ये गाँव भरे के मेहरारू हम्मे सबे ताना मारे कि तोहरे नाती ना होई, तोहरे नतिनिन खाली रहिहैं, नाती ना होइहैं, नाती के मुँह देखे ना पइबो। देखियो भगवान छप्पर फार के दियत हैं, जगह दियत हैं भगवान, जगह छप्पर फार के दियत हैं। अरे दादा, हमार नतिया तो बड़ा सुंदर है, लाओ अपने नतिया के तनी तेल बुकवा लगाई दी, तनी देखो पेट में लड़किया रहत हैं तो वो सिकुड़ा बटरो रहत हैं, और जब बाहरे हुअत हैं तब उन्हें तेल बुकवा लगाए के बढ़िया सुंदर करा जात है, हाथ गोड़ तनी पोढ़ाए जात है। लाओ बहिनी कपड़ा उपड़ा निकाल के तेल बुकवा लगाए दिए अपने नतिया के। हई रे हमार बाप, अरे हो देखो दादा, हमरे बिटिया के यहाँ बूढ़ा लिहे तेल लगावत ही। अब्बे तो सगरो पोल खुल जाई, जैसे कपड़ा निकरिहैं तैसे सब पोल खुल जाई कि तो बिटिया हुए और लड़का छिपाए ही। अब का करी, अब तो हमरे झिनकू के बप्पा ना है कि मामिला सुलझाए ली, अब हम का करी? अरे अम्मा, अरे लड़कवा के तेल ना लगाओ, लड़कवा के हमरे खांसी बहुत कस के आवत है और डॉक्टर रोके हैं कि 1 साल 1.5 साल तक तेल बुकवा ना लगायो। तब रहाई दे हियाँ, हम ले दूध पियाई के सोवाई दी भीतरिया, बाहरे निकारे के डॉक्टर रोके हैं। बड़ा ऑपरेशन से लड़का पैदा भय अम्मा, तब ना यही मेरे के कराओ। अरे दुलहिन, तनी नतिया के हमहू तेल बुकवा लगाए ली। हमरो बड़ा सपना है कि अपने नतिया के तनी सोहराए ली, सिंगराए ली। देखो तनी खिलाए ले दियो, तनी तेल लगाए दी कपड़ा निकाल के। डॉक्टर दहिजरा कूते कुछ नहीं जानत हैं। और हमरे पाँच पाँच गेदहरा पैदा भय, हम जियाइन पालन यही हाथे से नी सेवा किहन, तो अपने नतिया को हम सेवा करी। हमार यह सपना है, ना रोको दुलहिन। अब का करी, अब तो अब्बे पोल खुल जाई, अब हम का करी? बूढ़ा कौन मेर मनाई, चिंकुआ पापा नाई हैं। अरे हे अम्मा, ई तू का करत हिउ? अरे लड़कवा के तेल बुकवा ना लगाओ, जल्दी से नहीं दे दू मोटकी लेके जाए घर मा। अरे तेल बुकवा लगइबे ओकरे निमोनिया पकड़ ली, डॉक्टर रोक्या हैं कि तेल बुकवा कुछ ना लगायो, जल्दी दिया ओका। अरे बहरवा लिहा बैठी, हाय रे हमार बाप। अरे नतिया ह तोहार हुए, सभे जानत है कि तोहार नाती हुए, तब यही में ना करो महतारी कि पानी लड़को के हमरे पानी फेर दियो एकदम से नहीं। अबे कुछ हो जाए तो हाथ धोए के हम बैठ जावे। निरहे नोखे लड़का पैदा भवा है, तब यही में ना करो हमार महतारी। ऐ जाओ भगवान, यही मेर का करे दिहो रहा कि नाती के सेवा ना कर पाई, हम तेल बुकवा ना लगाई। ये डॉक्टर अबे मरत है कुल के जानी का रोक दियत हैं। चलो ठीक है, कौनो बात नाई है। हलो दुलहिन ले जा भितरिया सोवाई दे लड़तिया गई हैं। अब बड़ा हो जइहें तब लगाए बा और का करी। भैया हम का करी, हमहू नाई जान पायन। अब यहीं लिहा बैठी रह गयन कि ला तेल ओल लगाए दे, तब ठीक है भैया ले जाओ और का। अरे बड़की जिज्जी, बूढ़ाऊ के सपना है कि नतिया के सेवा कइ लिए, तेल बुकवा लगाए लिए। अरे हमरे सबके तो बिटिये बिटिये भई रही, लड़का पैदा ही नाई भवा, तब बूढ़ा कौनो इज्जतिये नाई किहिन बिटिये के। कम से कम तोहरे लड़का भय तब बूढ़ा के सपनवा तो पूरा होइ जाए दियो। ना छुआ रहो बड़की जिज्जी, लड़कवा कहिया बूढ़ा लगाए दिए दियो तेल वल। बूढ़ा बहुत परेशान रही, बहुत खुश ही, गाँव भरे में यहाँ बरतावत ही कि हमरे नाती पैदा भवा है। तब इन्हें के ना करो कि बूढ़ा तकलीफ हुए, लगाए दिए दियो बूढ़ा कहिया तेल वल। अरे ललका बहिनी, हम कहूँ नाई चाहित कि हमारे बूढ़ा लड़का को तेल लगाए दें, सेवा करें, लेकिन का करी, डॉक्टर रोक्या है, निमोनिया पकड़ लिया था, बहुत कमजोर लड़कवा है ना, तब वही से डॉक्टर रोके हैं, तही से ना लगावे दीत हन। देखो ना, हाली तेल लगाइत हन, कहूँ मूड़े उड़े धई दीत हन, और कपड़ा निकाल के तेल डॉक्टर रोके हैं कि न लिहो, और लड़का खिलाए कोई रोके हैं कि ना खिलाए, न लिहो कोई। तू हले नाती के लइ जाओ, घर मा लेटाइ दियो, इन्हें कुल का कहाई दियो। ये कुल तो जनते ही नाहीं ही, खाली बिटिया ही बिटिया पैदा किहिन, लड़का कबो पैदा ही नाहीं किहिन, तो लड़का कदर का जाने। जब डॉक्टर रोवत है, तब कौनो जरूरी है लड़का कहे तेल लगा के बाहरे ले जाओ, घर मा रजाई नीचे दबा के लेटाइ दियो और ध्यान दियो लड़का कहिया। अरे झिनकू पापा, तू केतना दिन छिपाए रहबो? देखो, 6 महीने बिटिया हमार होई गए, अभी घर के परिवार मुँह नाई देखे पावत हैं, तो कब तक तू छिपाए रहबो? तू सबसे बताए दियो झिनकू पापा कि बिटिया ही हुए, जौन होए क होई तवन ही लागे होई जाई। अब बाद में ना करो, ना इतना धोखा दियो अपने महतारी कहिया, ई धोखा हुए, हमें सबका पाप लागी। बिटिया हुए तो बिटिया ही बताओ, लड़का ना बताओ। आज तो झिनकू बप्पा सब पोल खुल जात। बूढ़ा लिहा रही बिटिया कहीं जात रही कपड़ा निकाल के तेल लगावे, तौलिक हम पहुँच गयन, तबहू नाई माने। तौलिक की कहो तू पहुँच गयो तो मनो मामला सुलझाए लिहो, नहीं तो आज सब पोल खुल जात। अरे हम वहीं घुरई काका के पिछुआरवा बैठा रहन, बतुआत रहन उन्हीं सनी। अब हम देखेन कुछ दाल मा काला लागत है, सब जुटी ही, अम्मा बिटिया के लिहा ही, तो वह हम दौड़ते आयन, हम कहन जल्दी जाई मामला सुलझाई, नहीं तो आज पोल खुल जाई सब। और मलकिन चिंता ना करो, हमरे होते हुए तू चिंता काहे करत हिउ? जब हम हन तो हम सब मामला सुलझाए लेबे, तुहें चिंता करे के जरूरत नाई है। और अबहीं कुछू न बताओ, और जब आगे जवन होई तवन देखा जाई। अम्मा के हमरे यह सपना है कि नाती उनके हुए, तो उनके नाती बनाए के हम सब सपना पूरा करी थन। और जहिया पकड़ जाई, जहिया भगवान देखा जाई, और का करा जाए। दखिनहा, ई बड़की जिज्जी केतना दिन छिपाए रही हैं? 6 महीना क उनके लड़का होई गए, अबहीं घर के परिवार कोई मुँह नाई देखे पाइन ही। ये केतना दिन छिपाए रही हैं? सबके लड़के होत हैं, तुरंते सबे खिलावे, कुदावे, तेल बुकवा लगावे। अब इनके तो 6 महीना होई गए, कोई मुँह नाई देखे पावत है, लुकवाए रहत ही। हम्मे तो कुछ गड़बड़ लागत है, बूढ़ा साथे धोखा हुअत है। बूढ़ा के साथे धोखा हुए तौने नीक है। अरे हमरे सबके कौनो इज्जत नाई करत ही, कौनो कदर ही नाई करत ही। बिटिया भय तब इज्जत कदर कौनो नाई है। ई नाई सोचत ही कि जैसे बिटिया जैसे पूत, बिटियन के यहाँ पढ़ाई लिखाई के कौनो लाइन पर कह दो तो बिटिया ही पूते से बराबर आगे हो जात ही। लेकिन हमरे बूढ़ा के तो खाली लड़का ही लड़का धुन है, उनके लड़का ही हुए, बिटिया ना हुए। तब वह बड़की जिज्जी धोखा दिए तो बहुत नीक है, हम दोनों हाथे मनाइत हन। जौन बूढ़ा कूदत ही, घर घर जात ही, बतावत ही कि हमरे नाती पैदा भवा है, तो उनके कुदबवा सब निकल आई, रुकी रहा। अरे केतना दिन, 6 महीना क होइन गए हैं, 2-4 महीना और छिपाए रहे हैं, जैसे चले लगे गोड़े गोड़े, तैसे तो पता लाग जाई केतना दिन छिपाए रही हैं। बुढ़िया मर गई मड़ैया मा, मड़ैया मा, बड़ा मजा आवत रहिया मा। बुढ़िया मर गई मड़ैया मा, मड़ैया मा, बड़ा मजा आवत रहिया मा। पूड़ी अउ सब्जी बड़े मुश्किल से मिला, पूड़ी अउ सब्जी बड़े मुश्किल से मिला। हम्मे मिल गई खाली पतरिया मा, पतरिया मा, बड़ा मजा आवा तेरहिया मा, ए, बड़ा मजा आवा तेरहिया मा। बुढ़िया मर गई मड़ैया मा, मड़ैया मा, बड़ा मजा आवा तेरहिया मा। सबका मिला कुर्सी अउ मेजा, सबका मिला कुर्सी अउ मेजा। हम्मे मिल गई जमीनिया मा, जमीनिया मा, बड़ा मजा आवा तेरहिया मा। बुढ़िया मर गई मड़ैया मा, मड़ैया मा, बड़ा मजा आवा तेरहिया मा। बस भैया, हम जाइत हन, कोई बुरा ना मान्यो। 10 साल बाद। ला, अपने बिटिया के बरवा बांध देई। 10 साल होइगा अपने बिटिया के लुकवाए लुकवाए हन। आज बिटियन वाला कपड़ा पहिरायन घर ही मइहाँ, देखत हन कि देखी हमार बिटिया कौन में लागत ही। अब बहरवा निकरत ही तैसे लड़कन वाला कपड़ा पहिराए देत हन। लड़के बनाए रखित हन, अपने बूढ़ा से सबसे छिपाया हन। हे भगवान, हमरे इज्जतिया राख्यो। कहूँ हमार बूढ़ा जान पइहें त हमार बड़ी बेइज्जती होइ जाई, घर से निकाल दिहें हमार बूढ़ा। और 10 साल के हमार बिटिया होइ गए, अब धीरे धीरे बियाह शादी हेरे ढूंढे के परी, अब हम का करी? अरे हे ललका, अरे जवन हम देखी त तउने तुहू देखत हिउ? हाँ दखिनहा, हाँ। अरे गोहराव, गोहराव बुढ़ंची कइहाँ दादा। अरे हम जानत रहन कि कुछ दाल में काला है। बड़की जिज्जी के बिटिया भई ही, लेकिन छिपावत ही कि लड़का हुआ है। यह देखो घर ही में चुप्पे चुप बिटियन वाला कपड़ा पहिराए बिटिया बनाए ही, और बाहरे निकाले ही तो लड़कन वाला पहिरा देती कि कोई जान न पावे कि लड़का हुए कि बिटिया। गोहराव, बूढ़ा के खपरिया लाग जाए, बूढ़ा के गौवा भरन तो हमें खपरिया पोतत रही सबके करिखवा, अब बूढ़ा पोत ले, गोहराव बड़ बूढ़ा कइहाँ। ए बुढ़ंचो हे, अरे हियाँ आओ, हियाँ, जल्दी आओ। अरे का हुए रे, का गोहरावत ही? सही वल्ली रहन यहीं। अरे हे ललका दखिनहा, ना गोहराओ बहिनी बूढ़ा कइहाँ, तहार हम पौवा पकड़ ली, ना गोहराओ, अब्बे पोल खुल जाई। अब का करी, हम इनके पापा से कहत रहन कि बताई दो बिटिया हुए, लेकिन वही नाय बताइन, वही कहिन कि अम्मा के हमरे यहाँ ख्वाब है लड़का बा, तो लड़का बताए रहे। अब हमरे बिटिया ही भई रही बहिनी, का करी, यही तोरे सबका हम नाय छोड़ देत रहन, कोई नाय छोड़ देत रहन। अरे बूढ़ा गोहराई काहे ना बड़की जिज्जी, बूढ़ा हमार सबके रहब दुश्वार किया ही, कहत रही बिटिया भई ही, तोहार सबके यहाँ कौनो गुजारा नाई है। अब बताओ, तोहार अतना खातिर भाव करत रही, तुहें मलकिन बनाए रही, ताला चाबी दिहा रहे, सब मलकिन बनाए रही कि हमरे पतोह के लड़का भवा है। तब आवे अब अखिया चिदुअर के देख ले कि लड़का होए कि बिटिया। 12 साल के होई गई, अब देखाए आ बड़की जिज्जी खूब छलकी ही अपने घर मइहाँ। अरे बड़की अम्मा, अरे हमहू देखाए दियो बाबू कइहाँ, 12 साल होई गए नाई देखे पाएन, खेलावे बगैर तरस गएन, अब देखाए दियो बड़की अम्मा। अरे कलुआ, अब तो अखिया फाड़ फाड़ देखो, या खड़े हैं बड़के बाबू, या खड़ी हैं, या धम धूसड़ गतन खड़ी हैं, देख लियो, बिटिया रही लड़का के बहाना बनाए खूब आराम किन बड़की जिज्जी। 12 साल के बिटिया होई गए, कौनो काम नाई करे इतनी बूढ़ा इन है। देवता घत पूजत रही कि हमरे पतोहिया के लड़का पैदा भवा, अब काम नाई करी, अब बूढ़ा आवे अखिया चिदोर चिदोर देखें। अरे ललका चाची, तब जाई गौवा भरे में बताए आई कि हमरे बड़की अम्मा के बिटिया भई, लड़का नाई भई ही। अरे दादी तो सब गौवा भरे में बताए रही कि लड़का पैदा भए, तब अब हम जाई बताए आई कि सब बिटिया भई, लड़का नाई भई ही। ई दहिजरक पूत कलुआ नहीं का, एकरे कौनो पेटे में बात पचत नाई है। अरे गौवा के मनई अपने जान जइहें रे, तोका बतावे का जरूरत है? अरे 12 साल के होइ गए, धीरे धीरे बियाह शादी करिहें, तब सभे जनबे करिहें, केतना दिन घरे में लुकवाए रहिहें, बाहरे ना निकरिहें, तब सभे जनबे करिहें। का करे तो जावे गौवा भरे में बतावे रे, वैसे बूढ़ा डंका पीटे हैं गाँव भरे में कि लड़का होए, लड़का होए। भैया बाबू, वीडियो अगर अच्छा लाग होई तो कमेंट में जरूर बतायो, ई वीडियो कैसा लाग। ई सब हंसी मजाक के लिए बनावा गए भैया बाबू, ई सीरियस में नाई कुछ है। भैया हमरे बिटिया भई रही, हम 12 साल छिपाए रहन भैया, आज पोल खुल गवा है। अब जे वीडियो देखत होए, नए होए ते सब्सक्राइब किहो, लाइक किहो, शेयर किहो, और जे पुराने होए तो भैया बिल्कुल लाइक सब्सक्राइब तो करबे किहो, कमेंट कइ दिहो, कमेंट में जरूर बताइ दिहो कि वीडियो कैसा लाग।